कहाँ रे, कहाँ भागत भागत जात है? ग रहे गजोधर मामा खियाँ, न पानी पिया न कुछ। सारे उन्हन हग लेते, शौचबे ना करते, तू कहता पानी पिए के बात करता है। अरे उतर गया, मामा खियाँ चलता, रंगदारी करे ना चलता। अपने सबके मामा जानत हन कि भैनवा रंगदार, आ जेकर चापी ना उज्जर होइ जात है। जानते कैसे उज्जर होइ जात है। हाँ, चला। तबही जौन कहत रहा, जेका पेली त उज्जर होइ जात है, बहुत तेज घाम लागत, पेल दा उज्जर होइए, मामा खियाँ पहुँच गए। अबे चापब तो करिया होइ गया, अबे सीधा साथ चला, चला अबे शांति से। ठीक है समरिया। का रे, तोहन का देखात नाहीं ना, लाइक पीछे से पेल देहा। जैसे तोहरे कंट्रोल में मामी नाहीं ना, वैसे साइकिलियो हमरे कंट्रोल में नाहीं ना। अरे भाई, नहीं कुछ काम करत रहे, लाइक ठोक देबे। ठोकिन ना, पेलू देबे। अरे यार, भाई, तू तो बहुत रंगदार होइ गया। अउ का? चल, चल, बैठे, पानी वानी पियाई दी। कैसे आया तू सब? साइकिल लाया है। देखा ना, फार्चूनर ला खाड़ करे ही। या, अब ते मान तमचवो लइ ले, ई फार्चूनर आ साइकिल या? ये साइकिल या। तो भाई, देखा ता, काम करत रहा, लाइक पिछवा से ठोक दे। अरे मामा, बिन नमस्ते करे तू चला गया। अरे भैनवा, भाई जीते मार डावत है तेना रे, कब आए, कैसे आए तेना? साइकिल से आए हैं। अच्छा, गोड़ ओड़ छुए हमार? ए बे मामा, गोड़ धर। ठीक है समरिया। अरे सारे तेरा रंगदार होइ जाता है का? हमइन का मारत है ना सारे। अरे मामा, तू ही तो कहा गोड़वा धरे का। अच्छा, तेनन पानी वानी पिए? ए मामा, फ्रिज के पानी लाया, कुआं के पानी तो ना पिया। हमरे पास फ्रिज उरिज ना बा, जौन बा उहे पी ले। हाँ। तो फिर रहा तो पिए के ठंडा मंगा ला 50 रुपये। इतना गरीब है हम, ठंडा हमसे पीबे तू सुबह। अच्छा जा मामी क हथवा से फ्रिज के पनिया ले दे। कहा तई हमरे पास फ्रिजिये ना बा, फ्रिजिये के पनिया लाइ दे। गरीब काने कहाँ के, हट! ए देखा है ना, हमका कौनो समझते नाहीं बाटे। जब कहा तई फ्रिज ना बा, त कनिका भाग जाता है। चल, कहू मामा के ये फ्रिज के पानी पिए, गरीब हाँ। हाँ, जब से अपने सब रंगदार बने, तब से ई साला गरीब बा। हाँ, चल। अरे भाई, तेन हम पनिया उनिया पिए गए रहे छोटकने मामा किहाँ। छोटके मामा किहाँ गए रहे, फ्रिजिये ना रहन, तबे फ्रिज के पानी ना पिए हम सब। अच्छा भाई, ठीक है, चला एसी वाले कमरा में बैठा, हम फिर तुरंत फ्रिज के पानी लेके आओ, तू जा बैठा। हाँ, लेके आए जल्दी से। ये सारन का नया नया रंगदार बन गए, फ्रिज के पानी पिए। देखा ता कुआं के पानी पियत पियत पिछवाड़ा लाल होइ जात बा। और देखा ता छप्पर पूरा छावा बाटा, एसी के कमरा में बैठी हो, चलते झोपड़िया में बैठाई दे भाई, सारी रंगदारी उतर गई। मामा कहन जाए एसी वाला कमरा में बैठे तो कंडी वाला कमरा आया। हाँ, आवा चला दूसरे कमरा में देखी। मामा कौने कमरा में एसी लगवाए हैं, एक खौरे में कंडी भरवाए हैं, एक सरिया बनवाए हैं। हाँ यार, एमे एसीयो ना दिखात, आवा चला दूसरे कमरे देखी। का रे भाईनवा, हियाँ आव। का बा मामा? कब्बे देखत है कुकुरवन खान टहरत है, का बात बा? अरे बड़के मामा कहन जा एसी वाले कमरे में बैठे, एसी वाले कमरे में ना देखाता। एक कोर में कंडी धरे, एक कोर में गोरू बांधत है। अबे हमका नरबान होते लाग पनियो पियाई दी, तोका बढ़िया से कथरी उथरी बिछिया दी, तो लेटते आराम से। अरे मामा, आप जा पानी लेते आओ, बहुत तेज पियास लागी है। अब पानी वानी ना, बड़का मामा किहाँ जाए पानी मांग ले, वही पी ले, हमका कैसे रुबाने है तुझसे? अरे मामा, जवन ई गलब डढ़िया ना जामत क्या है ना, ई रंगदारी किया, पूरा गौना में रंगदारी करी था हम। अच्छा, जवन सब तोका तमाचवा मार मार एका देखा लाल कइ दे हैं, तबे त ना जामत या तोरे दाढ़ी ओढ़ी। अरे जामे कहियो जामे देखे। कहियो जामे। जा बड़का मामा किहाँ पानी मांग ले, यहाँ ना मांगा। ए मामा, ज्यादा हवाबाजी ना पेला, ना तब एक खिलाक दगाओ, गणिया बतुरिए। अंडा कबो छुए आ तू? छुए तो बहुत ही। छुए तो बहुत ही। एको अबे दगाए ना होबे की, बस भागत आ बस। लइके बैठा बा। दिखा रे, दिखा। अरे दिखाओ ना, रात में डराया रह जाबे, राती के सपना देखबे, मूत मारबा पैंटे में। तू ज्यादा बोलता है। हाँ, चल बेन, पानी आनी न पिए, चल अपने साथ। एनन छोटके मामा के समझते ना बाटन कुछ। अब एनन का इतना मार मारब ना, भाग ली हैं। का रे, तेरे एसिया वाला कमरवा ना पाए? बस देखा तो कुकुरवन खान टहरावत हैं, औकात ना ने एसी वाला कमरा लेके तो का बता दे एसी वाले कमरा। अरे पानी लेके आओ तो एसी वाले कमरा में बैठा रह, जाए कहीं बैठ। लागत है मामा पी के बोलेन, जाके एसी वाले कमरा में बैठा। हाँ, तो पिए तो रहे ने। चल। हाँ, चलो। ए भैनवा, हियाँ आ रे, भागत है कब्बे से। का हुआ मामा? चल, तेनहन का बगिया घुमा लाई। तेनहन अपने बारे में कुछ बताओ। पटाए लौंडिया निखर के बेकार, तब से हमार नाम होइ गया भांजा रंगदार। चल सीधा घूमे। ए भाई ने, चश्मो दे थोड़ से। ला, ला, ला। देख, जौन 5 करोड़ के पड़िया देखात गया ना, हाँ। वो दूसरे का। और देख, जौन ई बगिया देखात गया ना, दूसरे का। दूसरे का ना भाई, आपन या। आपन या। और देख, जौन ई पेड़ ओड़ देखाता ना, आपन है। आपन ना भाई, दूसरे का। और देख, जौन ई सड़क आटे ना, आपन है। ना है, सरकार के है। जब दूसरे का त काहे बगिया घुमावे ला आया, औकात ना रहत तो। अरे सारे, देखा था इतना महंगा महंगा चीज दिखा दिन बगिया में, कहता दूसरे का आटे। महंगा ना, सस्ता सस्ता चीज दिखाए है। चल लगे से दिखाई। हाँ, चल। हे मामा, रुका तो। इतना बड़ा बड़ा कटहर है, तोहरे है का? अरे सारे, तोहका बताए तो पेड़वा आपन आता है, कटहरो तो अपने होए। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। चल सीधा। अरे भैनवा, तेरहन कुल घूम लेना, अब चल सीधा घरे। लागत है अपनी रंगदारी ना जानते हैं। एक बार निहुरावा तो इनका। निहुरावा। कहाँ रे, कहाँ भागत भागत जात है? घरे गजोधर मामा के हियाँ, न पानी पिया न कुछ। अरे उन्हन हग लेते, शौचबे ना करते, तू कहता पानी पिए बात करता है। लागत है पैम्पर्स पहिनत हैं, तबे ना शौचता। हाँ, हमें दुकानिया से खरीद के जाबो करत है। अरे हमें पहले बेइज्जती करे गाँव भरे में। हाँ, चल दे। अबे साले। मामा जाते घरे। अरे भांजा, कहाँ जाता? रुका, खवा दी कुछ तो जा। पानी पिया तो ता गाने फाड़, ये का खवाओगे? पनीर पकौड़ा खवावा। ई फिन फाटे वाली बात करता है तू, ये सुनते तो वहाँ फाट जाता है। एका ना कह पावता है बिना चीनी के चाय पे आ जाए। अरे मामा, कहाँ बस चले ना, चाहिए मुंगरी डाल सुंघाए दे खाली बस। अरे भांजा, ना है, इतनो ना गरीब है हम। हाँ, फिर नक्की पानी पियाए ना पाया। पनिया पिया दी, जब हमका रोबाई ले हाथ का पानी पियाई तो का सबका। और फिर मारब तो करा, चुप रहा, 5 रुपये तो हम सब जाए घरे। 5 रुपये? हाँ। चवन्नी रुपये बा। चवन्नी का होए, टॉफी ना खाई थे हम सब। तो का खात है? च्यवनप्राश खाब 7.5 करोड़ वाला। फिर वह माँ फाटे वाली बात कह दे यार भांजा, तू का सबका का बताई, इतना गरीब है हम सबे। एक टाइम तोका सबका कुछ खवा ना पावत है। कहत हई संझवा ले रुका, दाल भात बनाए खवाए देबे। दाल भात ना, मुर्गा भात। फिर फाटे वाली बात कह दे तू। तोहरे इस मामा का तेल लगाई। मर या मामा खिया ना आओ। हम ना आए बयान।